हो, आय दादा हो, आय दादा हो। अकेला काहे, अकेला काहे परेशान रहत है? कोई अकेला परेशान ना कम रहत है, कोई कोई के नाई है दादा हो। आय दादा ई रे, कतरा बार कहा, कतरा बार कहा कि तू अकेला ना सती रहो। बलाई उनका दुइ जन का दादा, साँड़ अस साँय बैठा, वही दुइ जने काहे ना कुछ तिनका टारे, खाली खाए जानत है, लीले जानत है। तो यही मेर कह किहिन कि उनका दुइ जन का कब्बो नाई अढ़ाइन, खेते गया है, खेते गया है। हाय दादा, अरे राम हो, कोई कोई के नाई है। हाँ, भरी पायन, भरी पायन दादा। हाँ, अरे राम हो, अरे राम हो, अरे दादा हो, अरे क्या गिलास है गई, हैया पकड़े। अरे दादा, अरे बाप हो। तूसे कहा कि तू काम धंधा छोड़ो, अब कुछ ना करो, लेकिन तू नाई मान्यो। अरे, अरे दादा। का करे बहारत हो? का करे बहारत हो? परा रहा है। परा रहा है दियो वैसे दादा। ये दुइ जने नाई बहारे लायक। करे देवर तू हो और नीक नीक खाए देवर तोहार दूनो पूत है। और वही दुइ जनी जे आई हैं, वही। ऐसे रोए गाय के रहि गयन, तू का मनावत दनावत रहि गयन कि हमार कब्बो बात ही मानो। लेकिन तू चुपाए जाओ बूढ़ा, तू हमरे जीव का ना लागो। हाँ। अपने अपने मर्दे का एक एक थरिया दूध उलियर के दे दिया थी। हाँ, वही तू नाई खाए लायक हो कि हम नाई खाए लायक है। दाली मा तरा तरा घिउ डार दिया है। कब्बो तू का नाई पूछी, कब्बो हमका नाई पूछी, हैया पकड़े अस पूत पतुआ। हमरे बोले के ताब नाई है, हम बोल ना पाइब, तुहसे लड़ ना पाइब हम। और तोहरे बात के जवाब वह दयू दिया है, हम का देई। शुरू वैसे तू बढ़ायो, नई नई जब पतोह आई, का करे बोली? नई नई जब आई तब कहा कि इनका सबका बहिरे निकारी कराई धराई, तब तू हमका रोक्यो। अरे दादा, अभी मेहंदी नहीं छूटी, अभी चुरिया मैल होइ जाई, भोगो। ओ बूढ़ा, बूढ़ा हो, अरे ओ बूढ़ा, अरे लड़के, पूत पतुआ हमार, हमार गत किया है और तुहू गत किया है बूढ़ा। ओ बूढ़ा। काहे लाग हो? कही तो छोड़ दियो, कुछ ना करो। कहो तो डोल जाई, फिर वही खेत में जाई, बैठी जाए जहाँ अभी तक बैठे रहे। कहो तो हुए जाई, बैठी जाए। हम ना कही कुछ, काहे ना बोली, काहे ना कही? हाय दादा हो, हाय दादा हो, कौनो गति का नाई राखे। हम ना करबै तो तू करबो। दिन दिन ऐसे पछताबो और पछताई हमहू। हाँ, मजाल है कोई का आवाज दे दे दादा हो, जब कह दे कि हाँ, कई बार हमका एक गिलास पानी दे दियो। अरे दादा, कोई ना उठी है, कोई तकबे ना करी है हमरे अलग। हाँ, और जब लड़कन से कह दे, "भैया रे, आदियाँ पिरात ही, हमरे खातिर कौनो दवाई ले आयो।" लड़के सुन लिया है, कहीं ले आई। संझा जब कहा, "भैया दवाई वाला आयो रहा, अम्मा भुलाए गयन।" ओ, तू को दयू पकड़ाए। मेहरुआ जौन कहिस तवन नाई भुलाने हो दादा, दवाई वाई भुलाई गयो। बतिया जो तू सही कहा थियो, लेकिन अब बैठन जाई, अब पूरा परिवार जुट के हमरे तोहरे जीव का जवन खैहस करी है, तू से कही थे छुपाओ बूढ़ा, बोले का मिली? अरे दादा, अब का करबो, भर के बहाइबो तू? हाय दादा हो, तोहार करिहाँव सोझ नाई होत है, काहे नाई मानत? चुप्पे बैठी रहो, ऐसा आँखी से देखो, कुछ ना कहो, कुछ कहे बड़ा गड़बड़। से डरा चले आयो, शुरू से बचावत चले आयो, शुरू से बराबर चले आयो। औ दादा, औ ना तुहका सुख, औ ना हमका सुख। एक टाइम भोजन करी था 2 साल से, वहाँ भारू कराए दिया ब्याह। आज खेती अलग अलग हुआ था, अपन 2 बीघा 4 बीघा जवन लेते हो हिस्सा मा, तो बोवा जात है, गल्ला ही उठवा दीन जात, भोगै रहा। आज पूरा सीर धान बैठावा है, रखाओ, रखावत रखावत ऐसे उछिंद होइ जाबा, उछिंद कइ देबा। चुप रहो, चुप रहो। तोहार उमर धान रखावे क है, तोहार उमर खेती देखे क है। लड़का तोहरे मोटरसाइकिल ले ले टहरा, तू खेती कर। हमार गलती है, हमार गलती है, हम आपन गलती मानित है। वह साइत हम अंधरान रहेन, हमका नाई देखात रहा, अंधराई गया रहा। बात तू सही कहा तू, शुरू से अगर ढील ना दिहे होइत हम, तो आज ई गत हमार तोहार ना हुआ। ना भरो, अब भाई नाई मान्यो, नाई मान्यो तो भर के धई दियो, इहे कोई कह दियो तो ई मुँह से बहाए दिया है कि तू ही जइयो बहावे। खूब देव थाने मनायन। हाँ। खूब मनायन देवी देवता, तब दुइ जने पैदा भए। दुइ जने, दुइ जन का छट्ठी बरही मूड़न छेदन किहन, फिर बियाह गवन कइ दिहन। हाँ। आपन आपन मेहरारू पाई के बप्पा अम्मा का भुलाई गए, बप्पा अम्मा भुलाई गए दादा, बप्पा अम्मा माने कुछो नाहीं। लइ जाओ, लइ जाओ, शुरू से खोपड़ी पर अपने सब भार उठाए लायो, तब दादा करकटवा न बहाओ, जाओ बहाओ जाए। बात मानो, हमार तोहार रहब दूभर होइ जाई। छुपाए जाओ, आवत होइहैं सभे। खइहस का तू डराओ, झगड़क तू डराओ, का कइले हो? का कइले है? यहू ज्यादा बुरी गत करी है अब, जवन किया है दादा। हाय रे दादा, जवन गतिया किया है, यहू बुरी करी है बपई हो। बहुत ना बोलो, बहुत ना बोलो। हाँ, जाओ बहाओ जाए, जाओ। हाँ, बहाओ लड़कन के और पतुअन के करो तू गुलामी, तू गुलामी करो। हाँ, अब्बै खइया सोई जाई, और अंदर वही दुइ जनी बैठी है, वो उठा ले है दादा। दुइ पूत हमरे, दुइ पतुआ हमरे। अरे। जाओ दादा, पुरनिया होइ गयो, तू ही बोझा उठावत हो, हम देख नहीं पाइत है। अरे दादा, यही बोले चाले में भुलाइ गए दादा, दूधवा धरा रहा चुल्हवा, जरिगा होई हमार दूध के टारी। हाय ददई।